आज मैं भतार काटक बिटिया, या तो हमार घर छोड़ के जाबे करिहैं, या तो हमरे घर मा रहबे करिहैं। दुइ मा यक्के होई के रही, और हम नाय जानित हई, इतना जान लीहैं। बहुत अति कइ दिहे हैं। भतार काटक बिटिया, बना बनावल पाई जात ही, मटकाई लेत ही, जात ही दिन भर वही बेड पर टेंगरी पसारी के पसरी रहत ही भतार काटो। अरे बड़की जीजी, केकरे ऊपर भरवाई गई हो? हाँ? भिना हवे, भिना हवे। दखिनही बहिनी, जानत नाई हो, काम करत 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 यही मा हियाव फूलत है। और भतार काटी सूत के उठत ही, ओकरे बाद मा चाह पानी पी लेई, जाही वही बेड पर टंगरी पसार के सूतत ही कि तब आज हमरे घर मा रहबे करी और कि तो हमार घर छोड़ के जाबे करी। आज मारब उनके हमें आँख दीदा सब बहि जाई। छोड़ब नाई मन है कि छोड़ दियाबे। अरे नाही जीजी, ऐसन गलत कदम ना उठायो कि चार जन मा हँसी खसारत हुए। जाओ कुछ होई दखिनही बहिनी, हमें भले घर मा महकी निकर के जाए के परी, लेकिन आज मारब उनके आँख दीदा सब बहि जाई। जवन बूढ़ा भतार काटो मन बढ़ाए ही, आज उनके भलमनसी हम दूर कइ दियब। इतना जानेव, तुहू सुन लिहव। इहाँ का करत ही हो झिनकई? इहाँ का करत ही तू बैठ के? आय? टेंगरी पसारे परी हयू, का ठुअरहवा घुसकाई देबू तो जांगर कम होई जाई तोहार। का करी तब भौजी, कहाँ जाई? केकर हरवाहिन चरवाहिन बन के चली काम करी? हैं? कहाँ जाई? तोहार गुलाम होई भतारी काटो, हैं? तोहार गुलाम होई, जवन बनाए बनाए दिया या थर लेबो, ओकरे बाद में हाथ पोछ लेबो, चली जाबो, हैं? आज मारे तोहार 12 मंडा फाट जाई। तहिजरी पूत के बिटिया बहुत अत कइ दिहे है, इतना तू जान राख्यो। आखिर तो काहे नाता भौजी हमें मार दी, हमार अँखिया फूट गवा। हाँ? हमार जिंदगी बर्बाद होइ जाई कि नाहीं जिंदगी हमार बर्बाद होइ जाई? बताओ हमें, तू हमें कह दिहे होती हमार घरा छोड़ के चली जाओ, तो हम तोहार घरा छोड़ के चली जाइत, लेकिन तू हमें काहे लेके बैठवा मार दिहे, हमार मुड़वा फूट गवा, मुड़वा फूट गवा, फिर अँखिया बही गवा। दहिजरी पूत के बिटिया, कितौ रहबौ और कितौ जाबै करबौ। भतार काटा बहुत अति किहे रही हो, बहुत नकुनन दम कइ दिहे रही हो। जाओ, जाओ, अब जवन करे के होई, जवन कइ लिहो। हे भगवान, ऐसन भौजाई केहू के ना दिहो, जैसन भौजाई हमें मिली है। केहू के ना दिहो ऐसन कि दे दिया उहो जिंदगी भर रोवे झंके कि ऐसन भौजाई हमें मिल गई है। तोरे घत नंद ना मिला रे भतार काटी, नंद नाई चाही। ऐसन नंदन का फूक दे चूल्हा मा जरि जाए, भतार काटो, भसम होइ जाए। ई का बात परा रे झिनकई? आ? ई कहाँ लइके आपन देवर चली जात ही? आई देख, अँखिया काहे बही गवा रे? हैं? कवन तोका मारिस है? या माई, अब काऊ कही, यह दिन देखे के रहा, हमार अँखिया फराई दियो, और काऊ कर लेबो, हैं? हमार जनवा लेबा जाई त हम बूड़ धस के मर जाबे, लेकिन यही घर मा हम कब्बो नहीं कदम रखब, कब्बो नहीं कदम रखब। हट जाओ, हमार रास्ता छोड़ दियो, समझियो? इतने मा भलाई है। काऊ भवा बुआ, कैसे अँखिया फूट गवा है? कहूँ डहरिया तो नहीं लाग गवा है तोहरे अँखिया मा? काहे नहीं साफ साफ बतावत रे झिनकई? हैं? काहे नहीं ते बतावत है? बताओ हमें। चोटाई गई हस कि मारिस है मटकनी? हे माई, हम बेडा पे सूती रहन, ओकरे बाद में भौजी आई पीछे से हमें बद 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 लागी बैठवा से मारे, ओकरे बाद में मार दीने, मुड़वा फूट गवा है पीछवा, अँखिया बही गवा। हैं? बताओ, यही मेर के भौजाई मिले के चाही? बताओ हमें। अरे, ई कैसे हो झिनका बहिनी? आय? कैसे कुछु कही रहावन है? ललका भौजी, हम कुछु नाई कहन है, वही बेड़ा पे सूती रहन, ओकरे बाद में आई ही पिछवा से भद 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 लागिन है मारे। कहत ही, "आज तू चाहे हमरे घर मा रहबे करबो, चाहे घर छोड़ के जाबे करबो, लेकिन भौजी, हमें ना अब बर्दाश्त है, हम जाइथन घर छोड़ के, रहे में यही घर मा अपन टेंगरी पसार के सूते, पूरे घर धन के मालिक बने।" जब तुहसे कह दिहन हमार बच्चा कि 4 महीना साल खाड़ रहबू, तब अपन नाई है लाग लपियाई के कई लिया करो काम धंधा, लेकिन तोहरे बुद्धि विचार नाई फैलते है कि तनका बुद्धि विचार फैल जाए, तब हमें हम बताओ का करी? चली अपना देहिया खुना बताओ बच्चा। हाँ झिनका बहिनी, बूढ़ा सही कहत ही। चार जनी तमाशा देखिहैं, मजा लिहैं कि हो जवाने बिटियावा केकरे खिया भाग के गई, कहाँ बुड़ धस के मरि गई बपई। तो ऐसा ना करो झिनका बहिनी। आओ, जवन आपन कइ पावा, जवन कइ लिया करो, ओकरे बाद में आपन खाए पी के चली जावा करो स्कूले। काहे दुनिया के नौटंकी देखावत हिउ? लेकिन भौजी, चाहे जवन हुए, हमरे जैसन भौजाई केहू के ना भगवान राम रोजी करे। जब से आई ही भतार काटी, तब से यही मेर के हमरे साथे करत ही। ई नाई रहती है कि हाँ, कब्बो एक गिलास पानी दे दिए या कह दिए सही से कि या झिनका चलो तुहू खाए लियो, अपना खाए लेती, ओकरे बाद में जाती वही घर में सूतत ही। अरे तब का करबो झिनका बहिनी, बुद्धिया विचार तौ। का करबो बताओ?